चली आवा, बहुत देर कइ दिहो। हैं, इतनी देर से नंगई पसारे रही तब ना। अब हम ताला कुंजी बंद कइके, काम आधा अधूरा कइके छोड़ के ऐसे आधा निकर के खड़ी भएन तो अब पता न कहाँ चली गई, धस गई। हाँ, चली आओ माई नहीं के, बहुत देर ना लखवाओ, घाम लागत है। चलो तोहें जल्दी देवाए आई, तब ओकरे बाद काम बूत करी आए के। जब जोर जांगर बचा रहे, थक थकाए जाब तो कुछ ना। 3 किलोमीटर पैदल जाए के ई ना सोचत ही, लेकिन पहिरिहें तो वही पहिरिहें, लेइहें तो वही लेइहें। ई का जनी कहाँ का जिद्दी आए। एक हमरे सब रहन, मुँह से कुछ बोलत नाई रहन, अब बोल दी तो जुरते जबान खींच लीन जात रही। कोई कुछ दे ले का तो बाद में, चार झाड़ पहिले मिलत रही। और एक ये सब, हाँ, जवन कहि दी वह लेइहें। आजकल के बिटिया बेटवा के बलिहारी है। रुका अम्मा, चप्पलवा पहिर आई तो चली। अतरी देर से मेकअप कई रही है, अबे चप्पलवो ना पहिरियो। हियाँ घामे में भूजे डारत या। कहा जात है, ई सावन भादव का घाम नहीं बर्दाश्त होता है, ई तो कुआरा में ऐसे किहे हैं। का बताई, जा जल्दी पहिर के आ। कहाँ जात हो बड़की अम्मा? निमहुरे कलिया, तू चलबे? ना, ना, हुआँ जाए के हमें शौक ना, ना, हुआँ अपने दो जनी जा। वैसे बताए जा कहाँ जाती है। अब बताएन तो विश्वास नहीं है। अरे सही सही बतावा, कहाँ जाती है? बाजार जाती है दोनों जनी? जात ही जवन अपने सड़किया पर, पूरब बगीवा कहीं जा, जवन अपने सड़किया पर ठू नई दुकनिया खुली बा, अपने गउँवा कोरिया आवे लागा, मार कांच वांच शीशा वीसा लाग है, वहीं जात ही। यही कौनो कपड़ा खरीदबे, हम तो जनबे ना करी तू कपड़ा कसवात है। प्लाजो का नाम है वका, वह कहीं प्लाजो लेबे। अरे प्लाजो सलाजो कवनो कपड़ा है अम्मा, जाना पैजामा है, बप्पा के पैजामा दे दे, वह पहिर ले। प्लाजो पैजामा की तरह हुआ था, तई पागल बनावत है हमका, कुछ हम कम जानी थी, कुछ तई हमका पागल बनावत है। का कहता कल्लू तू कि बप्पा के पैजामा दे दा पहिर ले, तू काहे ना पहिर लेता? जब कौनो हमार मन कहा चीज सामान ले, तो तू बीच में काहे टांग अड़ावत है? अरे प्लाजो जौन है पैजामा कस होत है। हाँ अम्मा, जैसे प्लाजो पैजामा होत है, ऐसे ढील ढील होत है, ओकरे ऊपर लोग कुर्ती पहिरत है, टॉप पहिरत है, वह लेबे रहन। फूका परा जाया कपड़ा। हम तो कही थी ना बड़की अम्मा, प्लाजो पैजामा में कौनो फर्क नाहीं होत। ये दुइनो सगा भाई हैं जान ला। पजामा जाना सरकारी स्कूल में पढ़े रहा, अब प्लाजो प्राइवेट में। अच्छा, यह मामला है। हे कल्लू, चला जा हियाँ से ना, मुँह हुआ तो फोड़ डारब, समझा कि ना? बड़े आए के समझावे वाला भा है, प्लाजो सरकार कॉन्वेंट में पढ़े रहा और पजामा सरकारी में। चला जा हियाँ से, फोड़ फाड़ देब मुँह हुआ। बड़की अम्मा जौन सच्चाई रही बताए देन, आगे तोहार मर्जी, चाहे पजामा खरीद के लाओ, चाहे प्लाजो। अब लिए के परबे करे, चाहे जवन हुआ, जब नंगा नहीं तो। पहिर आओ चप्पलवा, चला हमहू आज आँखी से देख ली पैजामा और प्लाजो का हुआ था। और दीदी बहनी तू सब बताओ वीडियो कैसा लगा कमेंट में, भैया लोग आप बताइए, कमेंट जरूर करा करा।